केसवा में इतना लेट कइ देहु, हम कब से खड़ा ही हैं। हमार मनसेधुआ आवत रहे ना, रोकाए लेहे रहा। काहे बदे रोकाए लेहे रहेन? कहत रहे ना, एतवरवा काव करे जात हो? तब काव कहो तू? उनका हम मीटिंग के बहाना बनाए के ना आए हैं। चला ठीक है, तब बैठे, चल जाए। सुंदरी, ए सुंदरी। हाँ, के हो, के सुंदरी पूछत हो? अरे, जौने कंपनिया में कमवा करत ही ना, वहने के मालकिन ही। वो तो कहिन आज कंपनी में मीटिंग है, वही गई यही नहीं। मीटिंग उटिंग कुछ न होई, आज कंपनी बंद बा। वो तो कहत रही मालकिन बुलाए बाटे नहीं, संझल मीटिंग होए आज। अरे, मीटिंग उटिंग कुछ न होई, हम ऐसे जात रहे, हम सोचे सुंदरी से मिल लेई। तब वो हमसे कहाँ झूठ बोल के गई, आज मीटिंग आई है। अब ओका तू जाना ना, तोहसे कहाँ झूठ बोल के गई हैं। अच्छा, आप एक काम करें, यहीं रुकें, जब वो आ जाही ना तब जइहें। ठीक है। हाँ, अंदर जाएं। अपने सब का आवे में लेट होइ गए, तोहें कुछ बोलिहीं त ना? तू टेंशन जिन ला, वो कुछ बोलिहें ना, हम उनका समझाई लेब। तू अपने मनसेधू डरातू नाहीं? का करे उनसे डेराई, वो हमरे ऊपर ना बहुत भरोसा करत हैं, विश्वास करत हैं। ठीक है, हम जात है, अगला इतवार फिर मिले जाए ना। ठीक है। होई मीटिंग तोहार? हाँ, होई गी। मैडम मिली रहन मीटिंग में? ओ नहीं, मीटिंग यही करे रहिन, काहे न मिलिहीं मैडम? झूठ तो ना बोलता हो तू हमसे? का करे तोहसे हम झूठ बोलब, तोहे हमरे ऊपर भरोसा नाइन का? भरोसा तो बहुत बाटे तोहरे ऊपर। मीटिंग खत्म होइ गया है ना, शॉपिंग करे जाए के रहा, यही बिना थोड़ा लेट होइ गया। तोहरे मैडम के लगत फोन लगा रहा तो कहा मीटिंग वीटिंग कुछ नहीं होता है ये। ओने से कहीं ना सकतिन, मीटिंग होत रहा, काहे झूठ बोलिहें? तू केहू और के लगे लगाए रहा होबा। अच्छा, हम केहू और के लगे फोन लगाए रहा होबे? मैडम, ही आवा तो। का हुआ? ई के है तब? ये तो मीटिंगिये में रही, कभिये चली आई। जैसे तू यहाँ से निकलू ना, आधा घंटा बाद आई नहीं है, कैसे मीटिंग में रही है? सुंदरी, हम तो कौनो मीटिंग ही नहीं रखे रहे, तू काहे के अपने मनसेधू झूठ बोलत हू? मलकिन, हम अपने सहेली के साथे गए रहे घूमे, हम सोचे बिगड़िहें, तबे इनसे झूठ बोल के गए हैं। सुंदरी, तोहार मनसेधू इतना सीधा साधा बाटे ना, त इनसे बताए गए हो तो का करे झूठ बोलू हा? अगर बताए तू सहेली के हियाँ जात ही, का हम मना कर देत? मना न करता, लेकिन हमरे डर लागत रहा, हम सोचे बिगड़बा। का करे हम तोहका बिगड़ित? तोहका सहेली के हियाँ जाए के रहा, चली गई हो तू। सुंदरी, चाहे जहाँ जावा करा, लेकिन कंपनी के बहाना कइके जिन जावा करा। अगर ये कंपनी में आ गया होते तब का होते? ठीक है मलकिन, जहाँ जावा करब इनका बताए के जावा करब। ठीक है, हम जाते हैं। जा, जा तू अंदर जा।